सूड़े पड़े ठाकुर साहेब। चलते हैं, जय राम। हाँ, चलत जा। तो हमहूँ दे दे उनका। मम्मी, भूख लागी। भूख लागी? रोटी ले आवा। अम्मी, रोटी चाहिए। रोटी नहीं है। ये खाई। बाबा, ये खाई लीजिए, फिर बाद में रोटी बनाइए। खा लीजिए। अम्मी, ऐसी प्लेट ना वाला अच्छा नहीं लागत है रोटी में। रुको, अब चलिए, वहीं बैठ के फिर बनाई। आटा नहीं है, बिटियन का रोटी कैसे देई? कुछ है नहीं गदे, का करी? लाओ मम्मी। रोटिया? अटवा ना बिटिया, तोरे पापा आवे ना तो उनको खाओ। पापा से मंगवा ले, जब खत्म हो तो चलो। पापा का बन है? पता नहीं, गर्मी ज्यादा है। ठीक है। तो पापा आटा लेके आओ। आटा अब आवे तो बताइए, उनको का पता आटा है कि। पापा आवे तो चली जाए रोटी खाए हुए। ठीक है। ये पापा ऊपर लगा दे। पापा आई है। का बा भैया, खात गए? हाँ। का खाया? पेटवा ना भरा, हलवा खाए है बस। पेटवा नहीं भरा बेटवा? हाँ। काहे का? उतनिन के रहबै भान, अम्मी के रोटी आवा, आटवे ना रहन। आटवे नहीं रहा? आटा उटा नहीं आ का? नहीं, आटा नहीं, कहीं जा, से अम्मी रोटी खावे देखे तो कुछ नहीं है। कैसे करबे तो पापा? लावा जाए कतहूँ काम वाम लगाई और का बताइए। पानी वानी लावा पी ले। लाओ। पापा। तोका आराम है? हाँ, ए पापा, मार हुआ हलवाई खास पेट भराई गई। हमरे अबे भूख लाग गया है। तो चला ठीक है, फिर जाते हैं, ले आई कमा उमाई के। तब फिर बने, देखी ठेकेदार से कतहूँ काम वाम लाग गया तो बताए। जल्दी आया, गदेले मान ला भुखाइए तो रोइए। ठीक है, कोनो बात नहीं है, जाते हैं। ठीक। जाते हैं। मम्मी के। क्या बताएं यार, खेत में एक आदमी भी नहीं दिख रहा है। सब साले हरामखोर हो गए हैं, काम करना नहीं चाहते हैं, पैसा पहले मांगते हैं। आज आने दो सालेन को तो बताता हूँ, रोज डेली लापरवाही करते रहते हैं। आज आने दो तो बताता हूँ, बैठता हूँ आज। मालिक, जय राम ठाकुर। राम राम, राम राम। मालिक, काम पे आए हैं। 4 दिन से आदमी ढूंढ रहा हूँ और आदमी मिल नहीं रहे हैं। आज जब काम लगा, तुम आए हो। मालिक, का करी, बीमार रहे हैं, अब कैसे का करी? बीमार थे? हरामखोर, रोज रोज बीमार रहते हो। मालिक, गलती होइ गई। मुर्गा बन। ले मालिक, मुर्गा बन जाता है। हाँ, मुर्गा बन। कैसे बनी, कनवा पकड़ के? जैसे तुमको आता हो। जैसे का आवे मालिक? हाँ, मुर्गा बन। एक मुर्गा। हाँ, ऐसा। जब तक न कहूँ मुर्गा बने रहना। कोई और एक मजूर आए तो फिर तुमको देखता हूँ काम मिलेगा कि नहीं मिलेगा। पता नहीं कहाँ से आ जाते हैं। आने दो साले, मैं तो बताता हूँ। हाजिरी लगा दिया इसे। दूर बैठ। यहाँ खड़ा है, खोपड़ी पे आके बैठ गया है। मालिक, गलती होइ गई। क्या गलती हो गई है? बीमार रहे मालिक। बीमार है, बीमार है, सब सूख जा रहा है। पता नहीं कहाँ मजूर चले जाते हैं साले, सब बैगन सूख जा रहा है, एक काम नहीं सही से कर पाते हैं। ठाकुर साहेब, राम राम। राम राम क्या करूं, तुम्हारा ओढ़ूक बिछाऊं? अरे ठाकुर साहेब, हमरे घरे दुआरे लड़का बच्चा भूखा है ठाकुर साहेब, खाए पिए के थोड़ के जुगाड़ कइ देते। क्या जुगाड़ कर दूं? अरे काम धंधा कइ दे, रुपये दइ दे है और का। 4 दिन से दौड़ रहा हूँ, कोई सुनने वाला नहीं है। आज तुम्हारी मजबूरी पड़ी तो आ गए हो यहाँ, कोई काम नहीं है, चलो भागो। नाही ठाकुर। नहीं, भागो। अरे नाही ठाकुर। हमको गिरा दे रहा है। अरे नाही ठाकुर साहेब, अरे दइ दे कमवा ठाकुर साहेब। जब लाचार हो जाते हो तो हमारे पास आते हो। नाही ठाकुर साहेब, ऐसे नहीं, चलो। अरे नाही ठाकुर साहेब। दूर हट जा। अरे राम। अरे ठाकुर पता नहीं कहाँ से आ गए हैं। अरे ठाकुर साहेब, कमवा कइ द्या भैया। कौन काम करवाओ? अरे जौन कहबे उहे कइ देब, रुपयुआ हमका दइ द्या बस ठाकुर साहेब। हमारे पास यही टमाटर के निराई है और बिगही बनाना है, 200 रुपया मिलेगा। ठीक है ठाकुर साहेब, कइ देब मालिक। तो अकेले हो तुम, अकेले क्या काम कर पाओगे? अरे लड़का बच्चा नहीं खेते में काम कर पउते, नहीं से हम ही ना आवा है ठाकुर साहेब। चला ठीक है फिर। चला ठीक है फिर ठाकुर साहेब। हाँ, जाओ वहाँ काम पे लग जाओ। कहाँ चली ठाकुर साहेब? वहाँ खेत में। ठीक है, अब बताए दे। चलो। ठीक। क्या काम किए हो यार, कुछ काम के आदमी नहीं हो। सुबह से आ जाते हो, एक काम नहीं करने। काहे के मालिक मारा साहब? काम करो जल्दी जल्दी, कोई काम का नहीं है एक भी। देखो सब टमाटर मिर्चा सब झुरा जा रहा है। इसको सही से माटी रख, बढ़िया से। मालिक, हमें पानी लगावे के रहन। पानी अभी माटी चढ़ाया नहीं तो पानी कहाँ से लगाऊं? कैसे टपके, सब ठनक गया है। ठनक जाए, यही खड़ी हो जाए। बढ़िया से बनाओ उसको। का करी ठाकुर साहेब? तुम भी आ गए यहाँ परेशान करने। ये बिगही बनाना है। ठीक है ठाकुर साहेब। हाँ, जल्दी आओ। का हाथ से बनाएगा? फावड़ा कहाँ गया तुम्हारा? फरुहा ठाकुर साहेब आप देइहें कि हम बनाउब, बतावा? तो मजूरी का पउब्या यही तरह? का करी, अब कइ देत ही और का ठाकुर बताई? साहब, पता का? अब आधा ये बनाई, आधा हम बनाउबे। दू जने मिल बांट के बनाए ले। हाँ। अधिया पाए है। अब जाही जौन समझे ठाकुर साहेब। आधा पैसो मिले अबहीं। का काम तो पूरा हो चाहिए। उ तो जानत ही हम कैसे काम करता है तू तो। है ना भाई का ना? हाँ। तो थक गया। लाओ। दोनों इसी में बात कर रहे हो, कोई काम करने का नहीं। अरे ठाकुर साहेब, लाचार मनई। थोड़ा दूर दूर काम करो, नहीं दोनों बात कर रहे हो, काम नहीं कर रहे हो, बैठे हो आराम से। इतना जिन फंसावा ठाकुर साहेब कि तोहार सर्वनाश होए लागे। ठाकुर साहेब। गरीब का हाय बहुत जल्दी लागत है। अरे ससुर के नाती, जब हमार सर्वनाश होइ जाए, पैसवा कहाँ से देब अबहीं? ए ठाकुर। हाँ। हमरे बड़े भाई के मारे तो जी ने। मारत ही कि बतावत ही, जौन आटे सब। कमवा करते है, कई दिन पैसवा देते है, कमवा कराए लेते है, हुआँ पैसा का दे, नरेगा आए, नरेगा आए। चला ठीक है, शाम के वहीं लेहात बताओ। करा कैला हो भाई, करा चली। 50 रुपया काट के दोनों जने के देब। कमवा पूरा कराए लेते हैं और पावत नरेगा पैसा सब ली लेते हैं। हाँ। हाँ, दोनों जने मिलके प्रधान प्रधान सब जने बना। ले ठाकुर साहेब, कमवा होइ गया, पैसो वैसो दे दे, चली। हाँ, चलो नाम बोलो अपना अपना। क्या नाम है? लल्लन दुबे। लल्लन दुबे? हाँ। चल, सुबह से आए हो? हाँ ठाकुर साहेब, सवेरवे से आए। चलो ठीक है। इसमें थूक देगा क्या यार? अरे ठाकुर साहेब, नमवा देखत रहे, लिखे त है कि नहीं। तो दूर से देख लो ना नाम। हाँ, लिखा। गजब आदमी है यार। अरे ठाकुर साहेब, नमो तो देखे देबे। घोरपड़े। क्या नाम है? घोरपड़े। यार, ये कैसा नाम है, घोरपड़े? अरे ठाकुर साहेब, कतहूँ गिर पड़ा रहन, उहे या इनके नाम घोरपड़े। घोरपड़े हो गया। अच्छा। हाँ। मतलब, वो जहाँ तू मेड़वा गिरा है ना, तब से तोहार नाम घोरपड़े रखे है, हमारे ना बाटे। मैं गिरा था कि तू गिर गया था? चलो, घोरपड़े। कुत्ता कमीना। नाम हमारे, तोहार घोरपड़े, हमारे कुत्ता कमीना। चलो कुत्ता कमीना। कहाँ? लावा फिर ठाकुर साहेब, पैसवा देबे, चली। अभी चलो वहाँ ना, हाजिरी लगा दिए हैं, खेत से बाहर नहीं निकले, पहले ही पैसा लाओ, पैसा लाओ। चलो। तनी फरुआ ले चल। फिर वही। पता नहीं कहाँ साले मजदूर आ जाते। चली, सबके हाजिरी लगावे की है। आवत जा भैया। हाँ ठाकुर साहेब। जय राम ठाकुर। जय राम, जय राम। तोहार सबे क हाजिरिया लगाए दे ही, मजूरिया दे दी। ले, 200 रुपया है। ये का हो मालिक? आधा काट के देत ही। जौन पिछले हफ्ते काटे रहे, हफ्ता काटबे का? जौन 2 घंटा लेट आवत है, एकत नहीं पूछे। हाँ, तो ठीक है, 200 रुपया पिछले महीने के दिया ना। हाँ, तो पिछले महीने कल मिले, आज उतने खर्चा देहे हैं हम मालिक। मालिक उतने देहे हैं? अरे, 100 रुपया दे दे। ले भैया, अपन मजूरिया। 100 रुपया। ठाकुर साहेब, 200 रुपये कहि के 100 रुपये देखावत है। अरे, तो तू दोपहर के बाद आ रहा है। ठाकुर साहब। ठाकुर साहेब, ऐसन जिन करा, नहीं तो तोहरो लड़का बच्चा भूखा मरिहैं, ई हमारा आशीर्वाद है। 100 रुपये न पउबे। ठाकुर साहब। मरबे जरूर। ज्यादा कीड़ा पड़ी। मरे, मारे आए हैं हियाँ काम करे। ए, जब गरीब का हाय लेबे तो मरबे करबे। जी। ठाकुर ले साहेब। 50 और ले ले, हाय वाय जिन लगावे हैं। नाही, 200 पे नक्की कह रहे ठाकुर साहेब, 200 दे दे। मालिक कहे हैं 50-50 सबके काट के देहा। ठीक है, तोहरे गाड़ी में सूड़े पड़े ठाकुर साहेब। चल, जय राम। हाँ, चलत जा। तो हमहू दे दे, उनका 250 दे। ले, 50 पकड़ा, 100 न मिल पाए, हियाँ हमरे बापा के गोदाम नहीं खुली है। एक नोटी और दे दे। न मिल पाए बिल्कुल। अरे, प्लास्टिक के कीड़ा पड़े। ये सरवे मारिन लोभ कइ देहन। चली।